यार काका, चला पूछी, बताइए। कहो काका। का? 1 किलो गेहूँ कितना गेहूँ होता है? 10,500। ये सब पता है। एक दर्जन केला में कितना केला होए? एक दर्जन केला में? हाँ। 12 ठी। हाँ यार, इनका सब पता है। सब पता है। बादाम खाते का है काका? भाग, गलत बताओ, भाग। ओ फायर ब्रिगेड मंगवा दे तू अंगारों पे। ए काका। का हो? कहाँ जाता? जात ही, कौनो काम से जात ही, दूसरे से बुला देते हैं। ठंडी बहुत ज्यादा बा काका, आराम से जाया। ठीक है, जात ही आराम से। ए काका। का यार? हियाँ बा। का बता? बोला। स्वेटर उटर पहिने आ सही से ना? हाँ, पहिने तो ही। ठंडी बहुत ज्यादा बा, आराम से जाया। दतुन उतुन करता है? ठीक है, करा। ए काका, हियाँ आवा। नहाए वहाए कि नाय? हाँ, नहा रही। हाँ, नहा यार, बचाए के जाया, ठंडी बहुत ज्यादा बा। ठीक है, बढ़िया। काका, हियाँ आवा। यार, दिमाग खराब है यार, परेशान करता है फालतू में। रस्ता में कतो तपता बरा होए ना, हाँ। ताप ले। ठीक है, ताप ले, लेकिन तू जौन दतुन करता का मुँह धो जा, नाश्ता पानी कर ले कुछ। तपतो बरा होए कतो ताप ले, ठंडी बहुत ज्यादा बा। ताप ले, हाँ, ठीक है। ए काका। का भर? हाँ? का तही? हाँ। टोपी ओपी लगाए रहे बढ़िया से। तोका दिखा ना, टोपी लगाए ही। ठंडी बहुत ज्यादा बा ना। हाँ, ठंडी है, लेकिन हाँ, तोसे का मतलब है? ए, हाँ, दिमाग खराब कर दिया। जा दे, हाँ, हमका चुप मार के, अच्छा, अब ना बोला। काका। का भा, अब का भा? का भा? ठंडी बहुत ज्यादा तेज है ना? ठंडी बहुत तेज है, तो का करेगा? हट, हट जा। जहिया से आई बाड़ी भौजी के सिस्टर, रहता मिजाज बम बम। उनके में लागल रही, उनके में बाझल रही, सुबह शाम हरदम। जहिया से आई बाड़ी भौजी के सिस्टर, रहता मिजाज बम बम। उनके में लागल रही, उनके में बाझल रही, सुबह शाम हरदम। का हो, ये का करता है? दिखात ना ना? का भा? बादाम खाता ही? कैसे नहीं, का खाता है यार? बादाम खाए से दिमाग बाढ़त है। कैसे? आय? कैसे बाढ़त है? जैसे बाढ़े के चाही। वो बतावा यार। अच्छा, ई बतावा। हाँ। 1 किलो गेहूं कै गेहूं होत है? पता ना यार। ना पता है ना? नहीं। एक ही बादाम खा। खा ली। अब बतावा, एक दर्जन केला में कै केला होत है? 12। देखा, तुरंत बता दे हम बदमिया खाए के बाद। हाँ यार, ये बतावा था। हाँ, यही मैंने कही बादाम खाए से दिमाग बाढ़त है। अब मंगा ले बादाम। हट, अपने पैसे के जा बादाम खाए, दूसरे के पैसे खावे ना बाढ़े। ठीक है, तुम जा रही है? हाँ। दे दे यार। दे दे यार, हट। दे दे यार। चला जा सारे, बादाम खाए आए हैं। यार काका, चला पूछी, बताइए। कहो काका। का? 1 किलो गेहूं कितना गेहूं होता है? 10,500। ये सब पता है। एक दर्जन केला में कितना केला होए? एक दर्जन केला में? हाँ। 12 ठी। हाँ यार, इनका सब पता है। सब पता है। बादाम खाते का है काका? भाग, गलत बताओ, भाग। बादाम खात है। एक मिला उ सवेरे आ रहा, दिमाग खराब करे, एक जने अब भाई आज दिमाग खराब कर, भाग जाना मार। ई का हो सतमवा? अरे काका कह रहे न यार, 1 किलो गेहूं में 10,005 गेहूं होत ना? अरे भाई के 10,500 कह रहे हैं। अच्छा, गिना देखा कितना बा एमे? गिना। एक, तीन, 10। पाँच। ई का करता हो तू से? तीन, दो। गेहूं गिनत है यार। गेहूं गिनत है? और का? केथा बिना? अब एक जने काका मिले रहे ना। हाँ। उनसे पूछे यार, 1 किलो गेहूं, 1 किलो गेहूं कितना गेहूं होत, बताए 10,500। वो गिनत है। काका बादाम खात रहा होइए, तभे गिन लेनो। तू सब बादाम खावा करा। काका बादाम ना खा रहे, मारे न हमको सबका। तू सब बादाम खावा करा त गिन लेबे। बादाम खाए सब पाँच पाँच थी, वो 15-15 थी। 15-15 बादाम खा रहे यार हमसे, तबो ना गिन पावत है। 15 बादाम में कटहर कुछ होए? तो? 1 किलो सुबेरे खावा करे, 1 किलो संझा की, तब जाए दिमाग बाढ़े। अरे वो 1 किलो खवाता, मार दो ना, गिर पड़ो भाई से। 1 किलो खियावत है। 1 किलो पैसो है? तो गिना फिर। गिना तही तो। गिना कै डिब्बा देखी। भाग बे, इतना ढेर है, गिर जाता ना बिना, भाग। पगलाई गया तुसे, गिन ली ना जा। चल बे। चला गेहूं गिने। बादाम खा लेवा करा, तब गिन लेबे।